अरे, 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 बतावा, कपारे घाम चढ़ गया, अउ ई मेहरारू खाली सोवत बाटइ। हे रे, हे। अरे बाप रे बाप। अरे तू है सैया, हम कही लड़किया हन। बताओ, मनई कहाँ से कहाँ पहुँच गयन, अउ तै खाली खाए खाए सोवत है करे। अबे तै उठी रहे त का फिर सोई गए? अरे नींद आवे लाग है, एक तो इतना अच्छा मौसम बा, ठंडा ठंडा, नीमी के नीचे बैठी है, इतना मस्त हवा चलत रहा, हम के सोई जाई। सोवाई तो है। का भा, चलता है बजारे का लियाई के? हाँ, बजारे चलता ही, तोसी धान कटवावे के बा। धान कटवावे के बा? खाली खाए के खटिया तोरत हऊ, देखत हऊ, घोंचान जात बा। तो का ललात है, का करी बतावा? ला हंसिया, चला धान काटे। हम ना धान काटे जाबे, धान कटवाउबे। अबे परवे फेशियल कराई के आए है, पार्लर वाली कहे बा, 2 दिन साबुन वाबुन जिन लगाऊ, न बहरे निकलू, न घामे में जाऊ, अउ जाबो कि बहरे निकलू त सनस्क्रीन लगाई जाऊ, नहीं त पूरा 1500 के फेशियल बेकार होइ जाए। हाँ, त सनस्क्रीन लगाई ला, चला धान काटे। हम ना जाब धान ओन काटे, बियाह करे रहत ई नाई बात भरा हक लिया के जग धान कटवाउबे। त यहू बात नाई भरा, खाली आइ तू सेलही रहबू रोज। सेलही रहबू नाई। बियाह गवन कइले है त एकर क्या मतलब है? कहे रहा खाली चूल्हे चौका करे के बा ना। चल चूल्हे चौका करे के बा मानत है, गौंवा देसवा के जतनी मेहरारू अगलियां बगलियां बाहिन देखत है सबके ना। रामलाल के मेहरारू के देखत है, रमेश के मेहरारू के देखत है, सुरेश के मेहरारू के देखत है, ललन के मेहरारू के देखत है, सब केतनी गुनी अहिन, कुल काम करत हिन बेचारिन, बोझौ ढोवत हिन, आधे आधे धान काट काट बोझ ढोवावत हन ललन। हाँ, अउ लल्लन का करत हन? लल्लन। लल्लन वो पल्लू धर लटका हन। हाँ, लल्लन कमात हन, मेहरारू के सोना चानी देवावत हन, अउ तू तो गाँड़ खोलन, गाँड़ खोल देबा हमरे आगे। अच्छा, ई बताओ, अगर सोनवै चनिया से पेट भरै, तो ठीक बा, हमहू तोरे संगा सोई, तोके सोनवै चनिया देई, चल रहै देत हई, धनवा सड़ जाए देत हई। नाही, चल देवावा, एक हार देवाई दे। हाँ, तो पहिले धनवा कटवावा, और चार छठ मनई कह देत हई, कुल देखत हऊ, 72 बिया खेत बाटे, कुल कटवाए पटवाए, एदाकी जबै धनवा बेचब, तबै अपने बहिन के बोलाई देना, काटी नहीं आवई। दुइये महीने बाद खिचड़ी आई जाए, कहीं भौजी ई दई दे, माई ई दई दे, बोरा के बोरा चला जाए। अउ इहाँ काम निचकान रहा, तोहार माई गांड उठा के बम्बई चल दिहिन, तोहरे बाबू बिने रही नाई पावत रहिन। तो बहिन के का बोलाई देई हम? काहे? चल तू न लिया, चली बहिनियों के इहाँ कटवाए आई। अच्छा, नौकरानी समझे है नदी के गाड़ू तो नहीं ओके ते। नौकरानी समझे हो का? हाँ, तब तक कहीं फोन लगाए के माई रे चूरा गट्टा खाए के मन कहता। तो चूरा गट्टा ओकर हद पद है। हाँ, हद साल भरे में एक दइया तो लई जात है। त बोलावा ना, कटवावे कहाँ सोए चूरा, तब तक कहीं चाउर पतिलका वाला खाबै। अच्छा, त हमें ई बताओ, घुमाए फिराए के कतौ सौबे हमरे मइये पे, हमरे बहिनिये पे जाबे, हम तोके खाली धनवन काटे के कहत हई? हाँ, त तुमका धनवई काटे बिना कहत है, त हम का करिया? ढेर नकल करबू? हाँ, कुदाई नहीं आवत है अंगुरी। त चल जल्दी से। हाँ, चल, हम ना जाए पउबई। बोलाइल तोरे दू दू तीन तीन ठी बहिन हईन, काटई, हमरे बस के ना बात जाए पाइबू त हमरे दुआरे, हमरे अंगने सोवा जिन। बोलाल भाई बाप त निकल जे नैहरे, अउ लौटू जिन। ठीक बा, चली जात वही ही ना। फेशियल पोताई के ना, वही सोऊ। जात ही तब जिन कहा कि रह नाई पावत ही। रह नाई पावत है ना, वो अपने चेंगिए चेंगवन कुलिन टांगे जाऊ, हम रह लेब। हाँ, केथा बिना जौन तू उड़े अड़ोसे पड़ोसे लाइन मारा सबके। तो तू का ले नैहरवा कूदी हऊ, कह देत का सोचत हऊ जाइन देबै का? हाँ, जाइन चल के मनई ना धान कटवावा, दुनिया के धान कटात बा, पिटात बाटे, जानत हऊ गेहूं सोहूं बोवई के बाटे, फट चला कटावा पिटावा। नाही, हमरे बस का नाई, हम धान फान ना काट पउबई। करे मौसमवा देखत है, 2 दिन से ठीक नाई बा, काट के धनवा छाहे उठा लियाई ना। एकदम दिमाग का दही कई दे है तू त, सबेरे सबेरे सोवई दे सैया हमका। त ठीक बा, सोवा। हाँ, आ जाई नैहरवा होई आई का? हाँ, नैहरवा चली जा, देखे रहे परसलिया हम। इहाँ तू सारा काम नाय छूतू, अउ नैहरवा जा तू कछार मार के मरठियन नाय कूद कूद के धान लगावत रहू। अब वहाँ काटे बटे त इहाँ तोहार हंसिया नाय उठता। अब अपने माई के इहाँ जाबू ना, त बराबर कूद कूद कटबू सूट पहिन पहिन। नाही, माई खिए जाई त खाली कार बुक कई के आई, मस्त रेस्टोरेंट, हाँ, बनारस, खाना पीना, पहाड़े पे, खूब चाउमीन, केचुआ कुल खात हो, न? हाँ, तबे आइके पकड़े रहे, जब धनवा कूद के लगावत रहू। चला उठा। हम ना चल पउबई। आ दू ठे तोरे भयउ हइन जातन लियाइ के, दू दू देवरान हमरे जाए काटई। अरे उन्हन का का दांज लगाए है, उन्हन अपन हिस्सा काट लेही, काली के ताना मार देही। काहे हिस्सा, कैसन हिस्सा, अलगावजी भई बा का? तो देख तू सोई रहबू त कुल खेते काम ओनही सब करी। देख लिहे, ना कटिही ना तो चार थरिया होए, अब आई चारों खनखनाए। अच्छा, ई बताओ तैं, तैं का करत है दिन भर? खाली वो चुल्हियन टीक के दूध पाथ के रखे रहत है, और का करत है? और का कह दे, हाँ? तोहार गड़िया ऐसे ऐसे सोहराई का? गड़िया हमार जिन सोहरावा, वो दू टिकई पाती देबू, पानी अस दाल बनाई देबू, बस लइके मेकअप 1 घंटा, 1.5 घंटा, 2 घंटा, कतौ liner, mascara, lipstick, foundation, powder, highlighter, glitter, पता न का का कुल लगइबू। हाँ। मेहंदी, बिंदी, काने में एक, नुकुरा में एक, सेनुर, टिकुली, ओकरे बाद काजर, बार बान्हत हऊ, धाई हर किलिच, धाई हर किलिच। इतने कमवा में अगर आधऊ जंगरवा लगाउतू ना, तो पूरा घर स्वर्ग होइ जात हमार। अच्छा, सजे बजे में कवन जांगर लागत है, मजा आवत है। मजा आवत है। जितना सजब उतना नीक लागब। काम करे में तब वहाँ बानर होइ जाब तुरंत ही। आए रहू, तब कुल धाने में तोहरे गांडो लाग बा, हम ना जाबई। काटत काटत नीली होइ जाबई, हम ना जाई पउबई। नीली होइ जाबू? हाँ। आइत रहू, भूजी रहू, नकोली ना आए रहू नैहरवा से। हाँ, अब त हीरोइन होइ गए ना। होइत गइन हऊ। होइत गइन हऊ। रोज ही हमार गवावत हऊ, 2-2 हजार ले जाए, ले जाए, पार्लर में धई आवत हऊ, कतौ मुँह नोचवावत हऊ, कतौ मोछ नोचवावत हऊ, कतौ हाथ नोचवावत हऊ, कतौ गोड़, कतौ बरौनी, कुल नोचवाई के धई ना आवत हऊ। हाँ। अउ गाल लाल नाई बाटे त लगाई के हाइलाइटर लाल कइ लेबू, चोंच लाल कइ लेबू, होंठ सड़ा बाटे। सड़ा बाटे होंठ, तब आया जिन चुम्मा लेई। त ये ललिया लगाए रहत, उतनी के लागत है, सोचित लई लेई। लई लेई। जा काटा, जब समसी बहस करता है, अबला के एक पाटा कटा होता है, चला। हाँ, धई दे, चलता ही। चला। हम ना चल पाउबे काटा ओटा, जान ली है। ओ सब हिरानी लोग ही का करिहीं? ओ सब चलत हैं। हाँ, जा लियाव के आवा, तब चलब, जा। लियाए के ना आओ। चला, ई लागे लगे, हाँ, चल तू खेते में पहुँचा, हम सबको बुला के लेके आवत हैं। अच्छा, आई जइहीं तोहरे कहे ना, अब तू जेठाऊ तो लाज नाई लगता है। अरे, तै चलबे त हम कहब ना, उन्हन सुनही काहे ना। जा देखा सुनत हिन। तो तू जा कहा कि चला हो, कहत हन धान काटे के, जा, हम जेठाऊ थई ना, तू जा सहे जा। तू चला खेते में, हम आवत ही कहि के। अब लियाए के आऊ। हाँ। हाँ, न लौटब ना त देखत हऊ ना। अब हाँ तो ऐसे रेत ही दिया भाई, ज्यादा बोलबा त गटइया लगाई के। तैला मुँह से डरवाई सकत है, जरूरी बाटे कि ही सटाई दे। सटाई दे। हिल उल जाए भाई तब। त रच के चीरा लग जाए। और का होई? लियाई का अब मुर्जिन सन का हो? हमसे तू बतावा, धान कटवाउबा? हम अपने आप के मार नहीं आऊ। तू हमसे धान कटवाउबा? हाँ, तो यह रिकॉर्डिंग वह कैमरवा में ना तोहरे बाप को भेज देब। कैमरवा में से निकाल के ये भेज देब कि देखा, धमकावत हइन, और काली खमहू काटब तो कह देब मर मुरा जाही, तो ये देखे रहे। अच्छा, तू हमारी कटबा? अब काट काट बोटी आओ जल्दी से ले आई के। हाँ, अब वहाँ नीला ड्रम खरीदब दन न से जान ली है। और वहीं बोटी बोटी काट के टुकड़ा टुकड़ा भर देबई। बड़ा आया हमारी तू चक्कू देखाबई। दुई जनी है ने सभी ने धान काटे जइही, झउआ झउआ भरे के भात ए सबे ली लेथिन। सड़म्फवा बा बिना एक झउआ भाते के ओकर गंगड़ाई ने भरे। जाई काटे ने डंगरी। हम का करे जाई काटे? जेठान है कि बहुत जेठानी के सुख नाई पाए। चली कही भतरन गाड़िन के अगर चलाई त लिया के चली। बड़ है आगे आगे, हम अगर अगुआबै त पाछे पाछे उन्हन चलबै करिही। चलतई उहीं बैठ बैठ पानी पियब, थकी रहब, केला खाब, सेब खाब, ओकरे बाद कह देबै तो उन्हन काट। हाँ, जना काटिन देबै। अरे राम रे, मोटाई के मारा उठात नाहीं ने। का छोटका? हाँ दीदी। रोटी ना बने का? रोटी के खात है ज्यादा। हाँ, भात आई तू सबे त ली लेत हू। हाँ। सही बात है, तो रोटियो चट्टे पोई दे। रोटी तो हम नाहीं खात हू, वही भैया खात हैं, दूध पोई दे बने भरे के। त एतना चाउर न होबू बहिनी, कई दिने चले चाउरा चुकी जाए। खात की नहीं, के नीसई नाहीं करतई। तो कैसन नीसा? कैसन नीसा का, तोहरे 75 ठो लड़किया हन, हैं, एक जने हमरे बाहेन, भैया ये सब खाते नाहीं का खाना? आ तू एक थरिये नाहीं भात खातू, आपन नाहीं बतावत हू। एतना चावल डलबू त कई दिने चले गोइयन। मनई अपने पेटवा भरे खात है कि ज्यादा खात अटई है? हाँ, तो पेटवा भरे खात है, पेटवा भरे करे चला हा धान काटे हला। अरे अबे हमसे नाई नवेली है, कैसन चली धान काटे? और कौनो चीज भी नाई नवेली है, कूदत हू गली गली, कुदकवा मारत हू तब नाई। रान परोसे खिए चार गोड़े पहुँची रहबू, जाबू उनकर बेटिये खेलावई। बड़ी आऊ है, पहुँची रहबू, एक दिन मुँहा फागी मारत न तब सही रहा। अनान के लड़किया हउवे है, खेलावे चली जाए तो तोहार का फाटत है? ओका बिना नाई लजादुर होई जा तू। अब चले के बाटे गौने के दुलहिन भई हऊ, के तोहार मुँह गाड़ी नाई देखे बा? सबेरे सोई रहबू, एक टंगरा खोल के सोबू कि हाँ, रोज तोहार भैया कहत हन, "एका देखा, एका देखा, पानी नाई देबै तब जाके तोपबू।" अब मनई सोए में उघड़ जात है तो केहू का करे? हाँ, तो उघड़ जात है तो हिसाब से सोई जात है। टंगरा छितराई के सोई जाबू, मनई देखे सबेरे दर्शन करे इनकर। बढ़िया इन है करई। आ चला काटा धान। हाँ, चल तू काहे ना आगे आगे चला, बनाई के आवत है ने। बनाई के का आवत ही रे, है तो बनवाई के बन जाए, आवत जाए तब बनवा जाए। दाल भात सब्जी चुरम केतना टाइम लागे। अबे देखा था, उ सबेरा ही बा, चला काट आवा जाए, वहाँ घाम होई जाए। इतना मस्त मौसम बा, हवा चलता, चला काट लिए, एक तो गांडो उड़े, झउआ भरे का आउ त नहाई लिहू। हाँ, छोटका कह दे चला। छोटका कह दे चला, झउआ भरे के भात तू से खाबू त काटे के। कहाँ हइन ओ? का जानी, घरम होइहीं। घरम होइहीं, घरम में त नाई हइन, घूम के आए है। कतौ चौड़रई मारत होए उ। अब सबेरे टाइम खेते ओते कोरी गई होइहीं, देखत है, भेज देत है। हाँ, भेज द, जा। दीदी, हे दीदी, हथियो के थबिन बोलावत रहिन है, चोखरत रहथिन हरदम आई। का हो, तोहई वही बोलाए है, तिही चोखरत हू दीदी, दीदी। तो बोलाऊ है तो चोखरब ना का? चोखरब ना का? चलबू धान ओन ना कटे का? बैठ बैठ खाली गुचुलबू, तब त हाड़ी खाड़ी भातई लीलत जाबू। अच्छा, हम लीली था कि तू सब लीलत हू? हम तो रोटी खाए था, खाए खाए के पड़िया हो गई हऊ है। अच्छा। बूढ़ी हऊ तो है कि हम? 76 परानी तोहरे हऊ, सबसे छोटे पैदा 52 ठे करे हऊ, त के कुल करे? कैसन 52 ठे करे है? दुए लड़कियां हैं ना, कैसन 52 ठे हो जात है, हरदम रेला थू। दुए लड़कियां हैं ना, जौन दू ठे मर गया है, पड़िया हऊ है। 76 ठे का जरूरत पैदा करे के? जियत होतन ता तोहरे होतन झउआ भरे का। तो तोहार जंगरवा गवा का हम पैदा करे हतै? हमार जंगरवा का कराई जे, भल तोहे पिरिया बाऊ नाई करतई। चला। जब जाबू भग कसवा चली जाबू। चलबू कि ना, धान सान ना कटे, देश दुनिया के कट गवा, आपन कहिया कटे? कहाँ पका बा? अबे हरियर है त बा, है, वहीं पक गया बा तोहार बड़ी। अरे यार, चल तू काट के गिराई दिहा जाता, यह देखत हूँ नैहरे ससुरे मार बियाह गवन परा बाटै, जाई आवे के बाकी यही लाइक बैठी रहत जाबै जिंदगी भर। कहाँ ढोल बाजता है ये? कतौ बाजत होए, पता बा गांडो सांडो इतना लाग बा, काटी ने जाए ना, पूरा खाई ले जाई गंडोइयन, पूरा नीली नीली हो जाबू। बा का उता ई जो लहिनी पहिने है साड़ी? तो का पहिन ले, ई बारात जात है क्या? तो नहीं हम पटावे कि नहीं भाई 10 ठे लवंडा। अच्छा, 10 ठे लवंडा। तो चला फट्टस काट लिहा जाए, गिराए दिहा जाए, जवन रच का अधकचा बाटे, उहीं फैलाए देबै झुराए। ठीक? हाँ, और तोका पता बा, अब हाँ, हम सबे चलब काट लेबै ना, राना पड़ोसी के देखबे फाट छितराई जाए, कच्चा ही काटई लगही। हाँ, चला तब। आ सबसे आगे हर साल आपन कटा जनबे करथू। सबसे पहिले काकी कक्का, पगलाई जइहीं, देखू कच्चा ही न गिराए देहन त कहू। हाँ, चला तब काट ले। चला फट से हंसिया लेके आवा, हम चलता ही, तू आवा। चौक चाक के रख देता, इन कहाँ बा है हंसियवा? उही पत्तरवा में बा, रड़ाऊ। कैसे बोलत इने हाथिया जैसे पड़िया पतरम जाई अब हेरा के जान कुछ डस ले तब चली अब हेरी पतरा में। आए के हम बैठी है कब का, 15-20 मिनट होइ गया, का मजा लहा यो सबे आइ जाए। इन्हन पता नहीं का कराई लागिन, हमका कहता ही चला चला आवत ही। सरम्फो बहकाई दे सुहाव। आ लीलत के सब जनी भातई ले लीही। यहाँ दइया कैसे काट ओट के पीट लेई, ओकरे बाद देखित है। गेहूं एक दइया सबे न कहीं न तलगाई देबै खेतई। आपन आपन करत जाई, ज्यादा बढ़िया रहे। एक में रहि के न कौनो भलाई नाई बा। कुल हमरे जिम्मे आवत है, बड़वा रही त का जना हम ढेर खाइत है। और कुली बिदा बराबर खिस्सा होए करे बिना हमहिन आगे आगे कूदी रही। इन्हन जितना ही छोट हईन, उतना ही खोट हईन। बढ़िया आवत जा, मेहंदी लगाए हऊ। निकरी हई ना वही भतार गाड़व। जल्दी जल्दी आवा। एस डोला तहिन जना बराते जात हईन ना। हरे राम रे, जयमाले चढ़ाई जात हईन। चढ़ जा, चढ़ जा। अब हाँ तार भतार देखे, रड़ाऊ नहीं ते। इतना जुजू भाई है ने सभी की पेरत जात हईन, जौने लेट होइ जाई। आवा जे जल्दी जल्दी। घरे चल के अबे खाना बनावे, खाना पीना नाई बनाबा। इतनी निक निक साड़ी पहिन के सज बज के बैठी रही था, एके भतार में निबहुरा आए के हमसे धान कटवावा था। बतावा, अबे वैक्स कराए, फेशियल कराए, चिकनान रहे, तब से फिनो ऐसे गुड़ गोबर होइ जाए। का रे, दड़वई बैठबे कहूबे? ई किरहवा नाई और आवत ही, चल ला जिन। अरे, तब वहाँ घाम होइ जाए ना। भतरई एस पाए है, इहे आन के भतार हन, मेहरी के लइके अबलक ठंडी में एकदम घुसुरा रही रजाई में। एक के हमार भतार नदिये गड़ा खटाई मार ना बता। हमहू कूदी रहे बियाह करे बिने, बियाह कैली, बियाह कैले, ई मरी जात रहे बियाह है बिदे। सोचत रहे बियाह कई खाली जब साड़ी पहिन, चूड़ी पहिन के लाली लगाए लगाए, सुंदरी की नहीं है, सीरियलवन की नहीं बैठब। यही तो कोकिला है, सास मिल गई बे, और भतार मिल गया बे, हम की नहीं है। एकदम। जल्दी से आउ, संझा क बराते जाब। अकी रहू, चुप रह, नहीं तो हना कुरवा छाँट देब ही कहीं। बराते जाए क बा, जा चला आज बराते। अललात हन। आवत जाबू माई लोगन। इनकर सबका त अरे राम रे, छमछमावा पहिन लेहे हइन। जोहत जोहत कपार पिराता। का रे, का करइ लाग रहे? अरे रे बच्ची मार रोवत रहा, दूध पियावत रहे। जब से आई हो तब से अगर काटे हो दूध, कितना धान काटा होत है। अच्छा। हाँ, तब काहे ना बैठी हऊ, कैसन दीदी आई के अगोरत हऊ का? अगोरी ने का दीदी, ये कुल कह दे तू सभी खाली गुचुलबू। गुचुलबाई, खानवा खाए बिदा ना अगोरतू, शॉपिंग करे बिदा ना अगोरतू। हाँ, तोहर सबके भतार कमाई कमाई देहे बना शॉपिंग करे बिदा अगोरी। आपन आपन त मंगावे लाग हऊ अपने अपने खाता में। अम्मा को नाई देत जा तू, रोकी दे हऊ 6 महीना से, कहाँ पैसा देत हऊ? नाही, तोहई तो देत हऊ खाली। वह दिनवा हमका बुढ़ऊ ना फोन लगाए रहन, कहे रहन कि अगर ए सबे पैसा न देही त बतावे अलगे होइ जाई, आपन बनवत खात जाई। बहुत आवत है तोहरे आग लगावे, देई ना जाता है का? एक तो 4 घंटा बाद आवत गऊ है, बहस जिन करा, चला काटा। त हम बहस ना है क्या था, जानू कि नहीं? तब से नहीं काट के ओसाई दीन कुल ने। हाँ, ओसाई देई। कहतुन कूटू देई गणिया दरर दरर। खाली तो है, नाई नाई खाए के रहे। एक काम कर दीदी, ये खेते में लड़ा जिन, गाँव देश के मनई कुल देखत है ना, चला काटा है। हाँ, चला। हे, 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 टोटका करे का मोटकी, जने चौलवा खाई हगबे करी। आ का जनी यार, हमरो तो ऐसे लगा कबे से देखत हई है। हाँ, का जनी का फूल से छिड़का बा है। काव खाए तो नहन बतिये करता है। कुछ नाई खाए के। अमरूद खाबू? अमरूद ना, कुकुरी के लेहड़ी है, तू सब खाए के बात करता हूँ, सोचता हूँ कुछ है। चलत जा, आवत जा, फटस काटत जा। देखत हऊ दीदी, मोटका बाई दाँड़े बैठी है ना, हमें सबके कह दिन चला काटे। हमें से बजाए के अपना आराम करत हई ना। हाँ, केतना खजुआत है। गंडो लाग बाटे यार, एक झउआ ले। ताऊ। क्या हो दीदी? का? कैसे कटात है धान? हाँ, त और कैसे कटात है धान? तो हमें ठेल देबू का हमरे पहटवा में से? ओहर से पकड़े हो तू, ओहर धनवा ना आइबे का? ओहर काटत ही तबो तोहर से फाटा छितराते, कहत हऊ बैठी हईन, बैठी हईन, एहर कटवावैया तबो फाटा, त का कराई? का कराई बड़ा? एक काम करा, तू सबे काटा दुनो जनी, हला दरेती लेल हंसिया से कायदे से ना काटे। आ हम चलते ही हवा मेड़े घास वा काट लेब गोरू बिना ला। हम जाते ही घास ये काट लेबे, तू काट ला। दरेती लेहे हऊ, हम हंसिया लेहे हई, हंसी का अच्छा कटाए दूब। काम बहुत बतावे जानत हूँ, छोड़ा। ना छोड़ब, हम काटब। छोड़ब, हाँ, हाथ कट जाए। एक मिनट, तू दो जने काटा, हम जाते घास काट लेब। हाँ, वही बिना सबू छड़ी हऊ। एक काम करू, खेतवा जब पूरा कट के गिर जाए ना, तब रोज देखी त के के कूदत घसिए काटे बिना ना, तब कूदत जाबू त तब नाई मुड़िया रेत देता ही। तोहार कोनो भरोसा बाटइ है? ए, चुप रह जा, वहाँ भैया काट लेही गाय गोरू बिदा, भैंसे बिदा, पहले धान काटत जा। हाँ, तो कट तू कहा ना। अरे यार, आज बारात है, सैया हमार जइहीं बाराते। हे राजा, हे सैया, बरतिये ना जाबा का? कितना मस्त गाना बजाता। ए दीदी, नाचा। गरमी में बेनिया डोलावा ताड़ू, काहे ना कूलर लगवावा ताड़ू। बौराना हो तू त। अरे, हम सोचत हई अब नाच लिया जाए थोड़ के। ओइसे के देखा तो छोटकी, आओ। गणियम चुकाई जाए, यहीं धरत हूँ। खूंटी धर के दे। ए। अरे दीदी, खेते में हऊ। हे, हे, नगड़ा बाजइया। चल। सड़क पर आवा। उठ। गड़िया में खूब धस गई। का दीदी, तू तो हमें ढकेल दू नीचे। नाचा पाही है। नाच। का रे भतरा गाड़ी? आई माई रे, मुड़वई फोड़ देहस ई त। उठ, धोतिया छोड़ देबे का? हे भगवान, ई भतरा गाड़ी न देखत है रे। उठी जाओ कहत ही। इनकरे सब संगे नाचे के मन नाई कहत ही बिने। उठाओ तो ना। आवा बहिनी। इतना निक नाच होत रहा तब से। बाप रे बाप, दुई चूनी बान्हे बा छोटकी। ए सैया, बोलाई ले अपने सैया के। भैया वही बेबी। बाजी क्या बाजी? हम जात ही बहिनी, तुसले मा कपार सपार फोरी ना अबू मरबू। बढ़िया आइन है। का चिल्लात है रे? सैया। अरे, अरे, अरे। मार पूरा धनवा खेतवा में पवड़ी ना आवत हऊ, कई पूजा काटू है? काटे, उ बारात जात रहा, नगाड़ा बाजे ला, डिम चिकड़ा, डिम डिम चिकड़ा, हमरे सब तो काट ले धनवा, चला हमरे संगे तोहू बराते। आ बराते जब का मेहरारू होई के? तब का यही पगला ना हू, धनवा खेतवा में कुल बलिए खाँची ना आवत है नाचत नाचत। अब ई सड़म्फवा मारे से, तब से तोहू धई दिया। चल घरे, कैसे बताई तू? नहीं सोची था कि ना बोली, ना बोली, मेहरारू पहुँच भैया हो। हाँ। आ तू जाबा, एक तो जानत है गाना बजाई लागत हमरे काने में जात है, देहे में तब हमरे एकदम डांस आवे लागत है, जैसे लागत है मलेका अरोरा रू हो जाबई। कुछ सीख के आई हऊ घरा से, खाली यही नचवे और मेकअप सीख के आई हऊ? कवन हीरोइनिया दिलबर दिलबर में बा, नोरा फतेही। हम तो नोरा फतेही इस डांस करबई। ओ बम डेगी डेगी बम बम। देहिया देखे हुआ अपन। ए बेबी, आवा एक नाच खाली मेरे संग। ए दीदी, हम भैया जल्दी जल्दी काट तो ना। बेबा एक दहिया। हमरे ना नाचे आवत। आए, नाचा। कैसे? अरे, थमहू ऐसे ऐसे करी। ई कौन नाच हो रे? रह दे, गौवा हिल जाए, दमका। अरे, जिन रे, पगलई है का? गिर पड़। नाचो बेबी। ना नाच पाओ। अरे, तो नहीं नाचता। दौड़ो, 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 ना मिली। या, अरे भाई। कैसे मारे रहे हमका तब? पगलान है तो ना, जल्दी जल्दी धान काटा। मारे फट से मार, मुड़ कितना पिरियाता रे, रुक रुक। ढील। खाई ना खाया और आई जाए। सैन दीदी, तू बड़ी हरामी हो गई है अब। अरे थकी गए यार नाचत नाचत। हे धान फार छोड़, आउ चली बराते। जौरा माइल विदा कइ के आवा जाए। अच्छा, धनवा तो बाऊ कटी ही क्या? आ धनवा छोड़ा कटे। ए दीदी, बस करा, चलत तो हऊ ने। भगवान, इतना शांत।